महंगा खरीदे तो सस्ता काहे बेचत है? अरे 10 ना, टोसी लिए। हाँ। तू कहा था 10,000 का है। हाँ। चार टोसी ले ले 15,000 के। हाँ। और दूसरे गाँव में गए, हाँ। भैया 50,000 खरीदे है। पाड़ी पाड़ा, भैंसी भैंसा, पड़वा पड़िया हो, के बिकाऊ बा भैया? अरे, के बेचे वाले बा भैया हो? पाड़ी पाड़ा होई, भैंसी भैंसा होई, भैंस बरधा होई, पाड़ी पड़वा, भैंसी भैंसा के गाय साय बिकाऊ बा का? ये दादा गैया देखात बा। अरे, या बा? ए, तोहार का है? गैया तोहरा यहाँ है? हाँ, अरे, का भा? बिचाऊ बा? हाँ, बिचाऊ बा, तो का भा? अरे, दुधार बा, लागत लगे न, ओन बात नहीं। हाँ, बिया के 4-5 दिन में। 4-5 दिन बाद? कै लीटर देत है? 4 लीटर टाइम में। अरे, बेचबू? नहीं, बेचब ना को। नहीं? अरे, बेच, अरे, जा खाए तू सोवा, पैसा ले, दूध दही आराम से तो आओ, यहाँ खटनी खटा दिया, गाय भैंसी चक्कर में। कल लगाओ तेरे मार धस लाते। अच्छा, लाते मरबे करे, कार हाथ गोड़ जिन तोरे, बेच दे, हमका दे दे। हाथ तोड़ ले, गोड़ा तोड़े, लेकिन बेचब ना ओकर। क्यों भाई, सोच भैंसा से बिकाऊ बा? हाँ, भैंसा से कौनो बिकाऊ है? अच्छा, अपन गइया बेच दे, तू ले चला जाए, कितने देबू? ना बेचब तो कहते ना बेचब तो का मैं बेचब, बेचब? हे, जौन बछौना ललका देखात बा छोटका, वो बेच दे, तू ले चले, एका बांधा बनाए, खेत से जोतवाए देसी, आजकल ट्रैक्टरे जान दो, पैसा बहुत खर्चा लग। अरे, ओकर बच्चा है, अभी 4 दिन भर में बियान दो, हम बेच दे। अरे, 4 दिन ना रहे, 4 महीना लागत बा, हमका लागत है। नहीं, ले भाई, ले, देबो ना, हम जाते, जा, अपन चला जा। हाँ? इधर जिन देखा जा तू। ना, बहुत सीधी गइया देखाओ, काटो दे दे। ना, तू नजर लगा दे, जा, हटा, जा। नजर तो नहाओ, नहाओ, तो देखा दे का? हाँ, ऊपर जा दे। अरे, व्यापारी ऐसे हो गए थे तो ना। जा, जा ना, तो हाँ, नजर ऐसे लगा दे भाई। चला जा ना, बताओ क्या काम? ए, पाड़ी पाड़ा, भैंसी भैंसा के एक बा भैया बिकाऊ हो। ए, गाँव वाले, पाड़ी पड़वा, भैंसी भैंसा, भैंसी भैंसा बिकाऊ बा हो। अरे बरधी बरधा, गाय पड़वा पड़िया के बिकाऊ बा, बोकरी बोकरा हो। ए गाँव वाले। जल्दी खियाई दे यार भाई, लगावा बाटे। जब खाबे नहीं करे तो दे का, हाँ? खाए न तो का दे? मंगू खाई ला, खाई ला, खाई ला, खाई मंगू खाई ला, ला। का फिर औछा ता हुआ? खा, खाई ला भाई रे, घंटा बाद लगाऊ, टाइम हो जाए यार। चला, खा, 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 खाई ला, खाई ला, हला खा जिन खाई ला। जौन दिन ना रहे, ये तू बासा पावा ना, खाई ला, खाई ला। खा, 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 खा। का हो? अरे, हियाँ आवा हो। का हो, सवेरे सवेरे कहाँ तू आई गया? अरे, हियाँ आवा, हियाँ आवा, तन हियाँ आवा। अरे, का हो दादा, का बा, का बा? का, भैया, कहाँ गया? कहाँ? अरे, देखा भाई, सुबह परेशान है, बेच बिकिन दार नाशक परेशान है, सबसे महंगा खरीदे, सबसे सस्ता बेचे थे। ना देखा, तू परेशान है, हाँ। हम ना परेशान है। भगवान दया से आराम से 8 लीटर दूध दे बाटे तीन टाइम। 8 लीटर? हाँ। अरे, दे, दे, संडे दुपहरे। हाँ, तो हमका ऐसन गोरू चाटे रहन गाय भाई से, जौन 8 लीटर, 10 लीटर दे, और चौपहर के माठा घी होए। नहीं, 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 हमें देखा भाई, मेरे परिवार बाटे, लड़कियां बच्चा है, हम बोला दूध नहीं ले, आजकल दूध आप पानी डाल देती। हाँ, अब घरे दूध जान सही बात नहीं। हाँ, सही कहा था, घरे दूध है, दूध जान था, दूधा सारे ले ले 1 लीटर दूध, हाँ। और आधा किलो पानी मिला दे, हाँ। दे 50 रुपया लीटर। अब का बताएं, अगले साल मार डाल के चुक गए, दूध लिए 1 लीटर, में तो पानी मिला दे, दूध मिला साहब, ये हम कहे, आज को भैया हमार लाई खियाई पियाई, हमार दूध दे, हम दूध ले बंद कर दिए। नहीं, हमारे तो संगे रहे ना, कहे व्यापारी कौनो होए, गाय भैंस बतावा, तो वह हमको चली हेर या सुबह सुबह आई है हेरे तोरे गाँव में। नहीं, नहीं दादा, तो हम जरा जानना बेचू, जाना है। का हम कुल काटे बाटे, बतावा, 3 लीटर दे बाटे, का मतलब बा? 3, अबे, का 8 लीटर देत बा? तीन टाइम दे बा लीटर। तीन टाइम? हाँ। 8 लीटर? हाँ। आठ, अरे यार, 24 लीटर हुआ। अरे, 24 लीटर, अरे, तब? तब तो तू महाजन बनी जाता। हाँ, देखा तो वही से दे नहीं जो घर बनवा है। अच्छा, अच्छा। ना जा, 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 नहीं दादा, ना बेचब, जा, जा, जा। तो बेचे उचे वाला बा, गाँव में तोरे बाड़ी ए दादा, हम ना जाते, हम ना बेची थी, अगवा चला जावा ने, हाँ। लेकिन वो भैंस, गाय, बकरी जियाए हैं, उनकी क्यों करवा बा ना है, वो नहीं कहा था, हम उसमें रहे, मुआवजा में, हाँ। तो चला जाता हूँ, जाना, बात कर दादा, जाना। अच्छा, जा, जा, जा। चला, ठीक बा। ना बेचबा तब का हाँ, हाँ, जा, जा। अगर बेचे के मन होए ना, बताया। ठीक है। दादा जब बिचुक जाए ना, हाँ। तब बोलउबे। अरे बिचुक जाए का, हरवा हम लेबै का? हाँ, बिचुक दवाई दे। लागत 1500। ना, बिचुक दवाई देबै, लागत ना देबै। पाड़ी पड़वा, पाड़ी पड़वा, भैंसी भैंसा के बकरी छेड़ी बिकाऊ बा हो। अरे गौनम के बेचने वाले ना बाटेन यार। काला खाता हूँ। खाली खान मर खाए ना रे। वो संगा को बेच के बताते हैं, खेत और मत खे। रे, ते इधर उधर काला खाता है। भगत बा। खे तो खे, खे। खे ना टिड्डइया तो कम बेचू दे बाज। अरे बुकरिया मार का खा दे। तेरे कम ना कर, या बा। चल, एमे खे। खे में। अंड मारी। वाह, तो आज हम निकालेन देवा, तो का बेच बाची ना हो। तब देखा था, हमका काला खाता हो? हाँ, हम आप बचाओ ना। हाँ, तू खा ले। हाँ, तू अच्छा है, तू खा ले। खा ले तू। जानदार है। खा ले, खा ले, खा ले। खा ले भैया, खा ले। खे सारे। खे। हाँ, सारे खा दे। खे। खे। ए भैया, तो पाड़ी पड़वा भैंसी भैंसा बिकाऊ हो, डर भैया है। क्या सब है ना, तो व्यापारी है। तू सुबिया के, बाबू सुबिया के। ए, इतना भाई सन का, ए, ए भैया, ए, यहाँ आओ। तू आवा। यहाँ आवा। अरे बिकाऊ का बाटेन? का? अरे भैंसिया, भैंसवा, बाढ़ी, बाढ़ा, पड़ी, पड़वा। का बताई, का एक चीज में समझ में आए। का? ई भैंसी, भैंसा समझत ही। हाँ। पड़िया, पड़वा समझत ही। हाँ। ई बरधी, बरधा का वही ना समझत ही। अरे बरधी मतलब जौन बाढ़ा समझत है, बाढ़ा मतलब जौन खेत जोता थिन, और बरधी मतलब जौन अंडू घूमा डाले सड़किया, सड़किया को सड़ाए। और बरधी जौन अंडू साँड़ घूमत है। हाँ, हाँ, अगर वो बहुत सस्ता, बहुत महंगा खरीदी थी और सस्ता बेच दे थी। अच्छा, ई हमार बोकरिया केतना देबे? आज बेचा बेका। बोकरिया के दे तोरे बोकरी भैया, हम इतना ज्यादा नहीं दे रहे बोकरी। बोकरी दा देखत हड्डियान बाटे, हड्डियान बाटे। इतना का खियाई थी, 5000 खियाई तो 2000 दे दिया। यार भैया, हमारे पास इतना नहीं बाटे, दिया का 5000 दे। ओकर नाम जाना था? का है? तोतापरी बोकरी है, ओकर नाम मैना है ओकर। अरे तोता मैना चाहे जवान हो। तोरे बस के नाम बोकरी कइले। हाँ, भैंसिया बतावा। भैंसी के भैंसिया दमवा भैया देखा, कुल मिलाए के अगर देबर 5000 रुपया ले दे लेबै। तोरे बस का ना, 10,000 रुपये खरीद ओका, 5000 के लिए हम दे दे ओका। हाँ ना भैया, का करबा? लगे ओकर हैया नहीं बाटे भाई। ना, बच के ना हैया हुआ। समझ के तोरे बस का ना ले। हाँ? तोरे बस का ना। हाँ, देख, बेच जा, का करबा? ये तक के मरबा का? ना, ना, तोरे बस का ना, आई बताओ यार दादा। हाँ। तू इतना महंगा खरीदे तो सस्ता काहे बेचा था? अरे, 10 ना, तोसी लिए। हाँ? तू कहा था 10,000 का है? हाँ? चार तोसी ले ले 15,000 के। हाँ। और दूसरे गाँव में गए, हाँ। भैया 50,000 खरीदे है, 50,000 बताओ भाई, 40 देही। उनके नजर में सस्ता हो जाए, तो नए महंगा ही बात है। हाँ, व्यापारी काम ही है यहाँ। अब तोसी ना बेचब, तू जान ये बहुत बड़ा कुछ ना पटे, तू जा शांत मारी ना रे। ना, हमार बाबू वही ना अरे सुना, तोहार जब से हम यही एक कला देखा, ऐसे हथवा काटे तब हम डाले, लूला, लूला काटे का? लूला, जिनका ओमे कुछ माल पकड़े ही अंदर, छूट जाए तब। हाँ, कैसन माल हो? ना समझो तू, तोरे बस ना आए वो। अच्छा, तो अगर मन कहा बेच जाए का, तो ना, बाबू चोर से अपने बाबू आ जाइए। तोरे बाबू बड़का गवर्नर हाँ, है का? जा, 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 निकल लेंगे से। बेचे मन हो, आ जाया। ना चल, चौराहा पे। बुलाई बाबू बैठे के। रही क्या? बुलाई बाबू के। ना बुलावा जिन भाई। चला जा शांत मारी। ए, तब